हे राम हो, मारी हथवा गोड़वा पिरात है, मार टूटे जात है, टूटे। तई हथवा मींजी देवे चंपकिया। ए चंपा बच्ची, हथवा मींजी दे, बहुत आज गोड़ हाथ पिरात है। का होई गा री अम्मा, काहे मुँह बनाए पहुड़ी है? अरे देख रे चमेलिया चंपिया, हमार बहुत हाथ गोड़ पिरात है। अरे काल से जब से छोटकी का बड़की मंझली हुनके बातें सुनेन, हमरे तो जैसे चक्कर आवत है, चक्कर। जब से गिरी पारेन चक्कर आए के जहिए से हाथ गोड़ में जैसे नस पकड़ लिहिस, माँ पिरात है। कहू मींज द्याते तिने। अरे तो अम्मा, अपनी तीन तीन पतोह है तुम्हारी, बुलाओ मिंजवाओ हाथ गोड़, को मना है कार्य तुमका? अरे हाँ, घर दुआर लिया है, जायदाद लिया है, सब कुछ लिया है, तो सेवा करे ना जाने। मोटकी, ए मोटकी पतोहिया। का भवा बूढ़ा, माँ चोकरतू है, का भवा? देखो रे मोटकी पतोहिया, काली जही से चक्कर आवा गिरी परेन जही से माँ हाथ गोड़ हमार पिरात जैसे टूटे जात है। तई मींजी दे, थोड़ा तेल वेल लगाए के तई मालिश वालिश करी दे। देखे बहिनी, सेवा करे खातिर याद आ गे बुढ़न चौक। मुदा बहिनी, बस हमार पंचन के फरज है, जौनी हमारी अम्मा सिखाइस बियाहे के विदाई के समय कि जायो बच्ची तो हम छूटी और दूसर महतारी बाप तुम्हारी वही आही। अब हम होई गन परारी, उनके सेवा करो, उनके देखभाल करो, ई तुम्हार धर्म है, कर्तव्य है, फर्ज है। तउन करी तो बहिनी, नहीं बूढ़ा बड़ी काट की है। बुढ़ंचा बैठाए त अपनी दूधी ठाई बिटियन कहिया, अरे का ई गोड़ मानो नहीं दबाई सकती, चलो पाई पूंजी होई निकाय, हाथ तो दबाई सकती हैं, मूड़ तो दबाई सकती हैं। अरे कहे ना बच्चा, नहीं सुनती दूना की दूना, कौने नहीं सुनती। सेवा करक त महतारी आवे न करन, खाली ई लई दिया अम्मा, ऊ लई दिया, बस उहो के महतारी आही न। अरे तुम्हरे जैसा संस्कार इनके अंदर नहीं न, अतना कूट कूट इनका सुधारियन बियाहे का पहिले समझायन है। अगर अतना संस्कारी होती, अतना समझदार होती, तो काहे का आए हियाँ बैठती अपने नैहरिया में, अपन ससुर, अपन घर दुआर न संभारे। अम्मा, जौन करौतू चुप्पे चाप करा लियो, ज्यादा भाषण दिए के जरूरत ही नहीं ना। अरे, अब भाषण न दिया है, ऊ का? अब पतोहिया उनके सेवा कर रही, त नीचा तो दिखौबे करिहैं हमका सबन का। अरे पतोहिया मोटकी, अरे हमार पेटवा खराब है, तिनी हमका कुछ बनाई दे, खिचड़ी विचड़ी बनाई दे पतोहिया। हाँ अम्मा, बनाई द्याब, तुम टेंशन ना लियो, हम बनाई द्याब भाई। छोटकी, ए छोटकी। हाँ बड़काई जिज्जी, का आय? रसोइया में बड़काई जिज्जी, चूल्हा बारी था। अरे अम्मा खातिन खिचड़ी थोड़ी डाल दे, मूंगे के दाली के डाल दे, चाहे उड़द की दाल, उड़द की तो नुकसान करी, मूंगे के दाली के डाल दे थोड़ी, एक कटोरी खिचड़ी, बाकी अपने सबके लिए बनाए ले जौन जही का मन हुआ। अरे बच्चा, तुम पंचे बहुत नीकी, बहुत गुणी संस्कारी हो। हमरी नी आँखी बंद होई जाती बिटियन के मोह माया मइहाँ। इतनी चंटलरिन है हमें बिटिया मिली है, हमहिन नहीं समझ पाई तुमका सबन कइहाँ। गरियावे लागित उल्टा सीधा। माफ कर दिया बिटिया, आखिर काम अउतू तुमहिन सब, हमारी बिटिया तो काम नहीं अउती। अब देखो सेवा करक है, कहेन दुई जनिन से कि दबाई दियो हाथ वाथ, तब नहीं सुनिन, वैसे मुँह करके बैठी गई। बहुत अच्छी, बहुत नीकी हो रही है। चंपा दीदी कुछ ज्यादा ही नहीं तारीफ कर रही अपनी बहुरियन के, अपनी अम्मा। अब हमसे सुना नहीं जाता है। आज कुछ ऐसा करे के पड़ी जौने हमेशा हमेशा के लिए नफरत करे लागे अपनी बहुरियन से। एक काम करो ना, खिचड़ी बनावे जाती छोटका होरी, जाए के वही मइहाँ चुपके से, चुप्पे से चलो नून वून डार दे चले। आ जब खइहैं अपनी अम्मा तो खूब गारी हजारन देहैं, हजारन गारी जब सुनइहैं तब समझ में इनके सबन के, तब मजा आई हमका सबन कइहाँ। चलो। हाँ रे दीदी, का दिमाग लगाए रे। चल चल, जब नून कस के भरा खिचड़ी पइहैं, तब जाए के अपनी अम्मा का दिल में थोड़ा नफरत पैदा होई। अब ज्यादा प्यार उमड़ी रहा। ले थोड़ा हथवा दबाई दिए यह वाला। बहुत पिरात करिहाँ, बहुत पिरात काली, जब से चक्कर आवा गिर गया ना। हाँ, हाँ, हम सब दबाई द्याब अच्छे से। तुम चुप्पे पहुड़ी रहा, उठी काहे? का रे छोटकी, तोइका मूंगे के दाली पता कहाँ धरी है? अरे बड़काई जिज्जी से पूछ लिया, हमार ध्यान है नहीं कौने बटुई में धरी नी। वैसे मूंगे के दाल का करी है जिज्जी? बुढ़ंचा को पेट पिरात, बड़काई जिज्जी घोराए के कहिन कि खिचड़ी डार दिया थोड़ी के, तो वह जौन है डार दई, अपना सबन कइहाँ सब्जी चाउर रोटी होई जाई। ठीक है बड़काई जिज्जी, डार दियो, देख लियो जा कौना बटुई वटुई में रखी हुए। तिनी चाउर पछोर लई, कही थी एक अंठा पछोर के रख दीन जाती, रोज रोज का बवाल ना रहा है। तो तुमहू पंचे नहीं मनतू है। आज एक अंठे पूरा बोरा निकाल लियो मंझलई जिज्जी, पछोर पछार के अपन जौन है छुट्टी कर दीन जाए। का भा बिटिया, काहे रोवत रे? अम्मा, हमका टकलू मारिनी। यह मौका है, अब मंझला वैसी मुँह करे, डरिया, डरिया हाली से। चला अच्छा, चुपा रहा, कौनो बात नहीं, हम समझाई द्याब टकलू भैया। भैया ही मार दीन होई, तुमसे बड़े आही। मजा आई, जब हजारन गारी अम्मा दिया है तो हमका त मौज आई, मौज। हरिया चलिया निखरिया दीदी, निखरिया। ओ देखो, ई काया करती चंपा चमेली होरी बैठ के रसोइया मा? ई नमक हाथे मा ली है, ई का मानिया नमक डारी के। बता भला, बुढ़ंचा से हमका पंचन का गारी खवावा चाहती हैं। अब तो इनका ना छोड़ब हम। ए मंझलई जिज्जे, मंझलई जिज्जे, का आवे छोटकी, आ पिंकी वायर रोवे लागी रहे, का आए? अरे मंझलई जिज्जी, अरे पाछे घूम के तो देखो। हई, ई काया करतू चंपा बच्ची, ई नमक काहे डारे दिया रे? हम नमक डारी चुकेन सब्जी मा। चल रे, चल, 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 हाली से भाग, चल, चल। ये कहाँ भागी के जइहा, कहाँ जइहा भागी के? ए, छोड़ी दे, छोड़ी दे, चुप्पे छोड़ी दे, हमका निखारे दिया हियाँ से। ए बड़काई जिज्जे, ए बुढ़ंचा, देख लिया अपनी टिटिया के कलाकारी, बुढ़ंचा। देख लिया बूढ़ा टूढ़ा अपनी बिटिया के कलाकारी, देख लियो का करीन है तुम्हारी प्यारी प्यारी दुलारी दुलारी बिटिया। का करिया रे चंपिया? का करीन का? झउआ भर नमक लाए के पैकेट हम झोंक दिन, जौने घर भर खाए फिर हजारन गारी दिए। बच्ची तुम कबो सुधरे वाली नहीं ना, का मइके का ससुरिया। मतलब हमका पंचन के गारी खवावे खातिर खाली तुम पूरी सब्जी बेकार कर दिहा नमक झोंक के। अब ई सब्जी को खाई, बताओ भला? का रे चंपा, अरे तो कबो सुधरी है जिंदगी में कि ना सुधरी है? बता नहीं तो दांत वांत बहिनो खाड़ डरबे। काहे करिए रे, काहे करिए? ए अम्मा छोड़ी दिए, तुमका तो बिटियन के साइड लिए के चाहिए, तुम तो अब अपने पतोहन के साइड लिए तू है। छोड़ दिया अम्मा, छोड़ दिया। बता बूढ़ा, बताओ का करी इनका, का करी, उठा के पटकी इनका? फेंक देवा इसे ससुरी ने कहीं है, ना तो नैहरिया में सुधे रहे, ना तो ससुरिया में है। दिमाग खराब करके रखें, दिमाग। फेंक वैसे गिरा जाए, जब हाथ पैर एक टूटी है तब समझ में आई जाई। बहुत कलाकारी जौन करा करा था। ए नहीं अम्मा छोड़ी दे, अब कबो न करबा ऐसी गलती, कबो न करबा अम्मा, छोड़ी दे रे। हे अम्मा नीचे तरवाई दे अम्मा नीचे। अब मरो न का बैठा मरो तुम। पटक पटक नीचे पटक के समझ में आई जाए। ससुरिन का यहाँ बिटिया पैदा भई कि शैतान, हमें तो यह नहीं समझ में आवत। का जनी का खाए के हम पैदा करे ना है निका। ससुरिन का यहाँ शैतान नंबर एक का शैतान। ना तो ससुरे में सुधे रही है, ना तो नैहरे में सुधे रही है। खाली हमरे जू का कंटक, हमरे जू का। जब हम मरी जाबे तब इन्हें इनसे छुट्टी मिली ससुरिन से। एक तरफ तो दिल में बड़ी दर्द होत कि बिटिया आही होई, बिटिया आही, सब गलती माफ कर देत है, लेकिन कौनो कौनो गलती हद से ज्यादा ही पार कर देती हैं ससुरी। अब का करी बूढ़ा, का करी? इनका तने जोर पटकी कि उ गिरे जाए अपने ससुरिया मइहाँ। बहाई दे भाई छपरवा पर का बहाई ससुरी कइहाँ। ए जय श्री राम। हाँ? अरे, हमका छपरा पर से अब ना करवा ऐसी गलती अम्मा हो। अरे अम्मा हो। अब तुम हुआँ रहिया हुआँ, चंडालनिया मरा हुआँ, मरा। कौन उतारी तुमका चंडालिन का हुनका? हमारे पतवाहन का खिलाफ होई के साजिश रचाए आई है ना यहाँ रे हम बैठी के। हाथ इन्हीं के हाथ गोड़ा मींजी दिया, तो उमा नहीं सुनिन, बताइन तुम्हारी तीन तीन पतवाह है, पतवाह है। ससुरिन कइहाँ। खाली हियाँ छह छह महीना बैठ के खाओ, अम्मा पायल लाई दिया, अम्मा तो बिछिया लाई दिया, अम्मा तो हुई लाई दिया, हू लाई दिया, लगाया रहती। अम्मा का देखभाल करे कौनो जरूरत नहीं ना।